डॉक्टर साहब, देखो, इन्हें सबका बहुत ज्यादा चोटाई गए हैं। का हो निरहू लुक्खे, कैसे चोटाई गयो इतना कुल? हथवा हथवा टेढ़ कैसे होइ गए? गर्दनवा करिहइयाँ सझुआओ, सोझात है कि नाहीं? टूट गए। अरे डॉक्टर साहब, का बताई, जात रहन बभनान और रस्ता में एक ठो कुकुर आइ गए, बस लड़ि गए। के चलावत रहा मोटरसाइकिलिया? तू ही चलावत रहे कि लुक्खे चलावत रहे? हम ही चलावत रहेन डॉक्टर, और के चलाई? इनके बस के बात है चलावे गइया, हम ही चलावत रहेन। तब तू चलावत रहे तब उड़ावन बाझ गए रहे होबो, कि उड़ जाए सन्न दे मोटरसाइकिलिया, तो उड़ा हुई तब नाई संभार पाए तो गिरे दोनों जने। अपना चोटाबे न किहो, हम निरहू का चोटवाए दिहो। तो आते हैं कि तेज चलावत रहो, अब सारे कुकुर आइ गए तो लड़ि गए, गिर पड़े। सारे तो दवाई दे, अब नाई तो जा भाग के। लुक्खे, का भड़कत हो? भड़को ना, गुस्साओ ना। चोटिया तो लागे, चोटिया लागे तो गुस्सा लगते है, लेकिन गुस्साओ ना, डॉक्टर चला जइहैं तो के दवाइयो ववाइयो न देई। कि अइबो न करी, अपने एरिया में ये नहीं एक डॉक्टर हइयो है। निरहू, कहाँ लाग चोटिया? ये हथवा लागे तो टूट गया है, और कहूँ चोट वोट नाहीं लागे तनको भर। इतना माने कुछ नाहीं, अब ऐसे चलब फिरब, तो दवाइया दे दियो लेकिन। एकरे सारे लुक्खो के सथवा का करे कहिया चल दिया थो। सार सींक के घत बाय और चलाई पल्सर, तो गिरबे करी सार। तुहूँ टूटी फूटी, अपनो टूटी फूटी। रो धो ना, जौन टूटे फूटे होए, वो सही हो जाए। लाग चोट, उठ नाई पाई थे सारे ते, और ऊपर से हमरे सारे बेइज्जती करत है, हम सारे डांटत है। पहले सारे दवाइया दे दे, तब ओकरे बाद डांट, जितना डांटे के होए। सुनो, एक बात गांठ बांध के धइ लियो कि गाड़ी तेज ना चलाओ, 10-15 की स्पीड में चलाओ। अगर तेज चलावे कोई, तो जितना भागत ही उतने तेज चलाओ, वैसे कम्मा ना चलाओ। एक बात सुन लियो, अगर गांठ बांध के धरे रहो कि तेज चलाओ, तो जितना भागत ही उतना तेज चलाओ, 100-200 की स्पीड में, और ना तो 10-15 की स्पीड में चलाओ। अरे डॉक्टर, 30-40 के स्पीड में गिरे ना, यही हाल होइ गए। और कहूँ 100-150 के स्पीड में रहा तो मर जाब तुरंत। यही के मारा तो कहित है कि वेला के कहानी खत्म होइ जाई, फिर बेड पर वल्ली के का नाम है झेलक ना रही। अच्छा डॉक्टर साहब, दवाइया दे दियो। दवाइया तो हम देबे करब, और हमार कौन काम बा, दवाइया दिए ही का। निरहू, उठो। लियो डॉक्टर साहब, खड़ा होइ गए। हमें कौनो दिक्कत नाहीं, हाथों में खाली दिक्कत बा, और कहूँ चोट तनिक भर नाहीं लाग हमरे। लुक्खा सारे के 1 रुपया की दवाई ना देबे। सार जब 2-3 दिन जब वैसे रहिए, जब दर्द करी, तब पता लागी इन्हें सार कहिया कि कौन में चोटावा जाता है, कौन में का करा जाता है, डॉक्टर का गरिया का होता है।